बुढ़िया कहत होई, आज संझे होइ गई लकड़ी तूरे मइहाँ। अरे तो का करी बहिनी, लकड़ियो वतने ऊंचे लागी रही, और फिर देखा हुआँ गइया ख्यादे चला गा रहे, मटरवा गइया चरे लियात रही, तो का करा जाए, टेम होइ गई तो। अरे या चला बा, कौनो ब्यार नहीं भई, तीनी जना मिली जल्दी जल्दी बनाए लीन जाई। एक तो बहिनी, ई गुठला बच्ची का जानी कब जइहैं, पाँच पाँच लड़िका लिहे परी हैं। अब बताओ, 2 महीना कहिन तो 2 महीना बिताए के जइहैं। अरे तो का होइगा, नंदा ही परी रहे दियो है, नहीं तो हमका का करे, बनावे खवावे से मतलब, खर्चा मनसवा द्याते हैं। हाँ, बड़कई जिज्जी कुछ न कहो, नहीं तो बुढ़िया गुदनाई। हाँ भैया, बहिनी होरे गन है लकड़ी तूरे, खाना वाना रोटी वोटी बनावे का, तब तक तापे खोई जाती। और शिव मंगल पता नहीं भैया आई कि बहिनी आई, कमेंट करिन कि बहुत अच्छी लगती आप तीनों, वेरी नाइस। तो thank you, thank you for watching my video। तो भाई बहुत बहुत धन्यवाद हमें वीडियो देखे के लिए और बराबर कमेंट करे के लिए। चली बहिनी, बुढ़िया ओनाते होई हमारी। अरे नाही बच्चा, ऐसा ना कहो, तीनों के तीनों पतोह नीकी हैं, ऐसा कौनो दुर्भाव नहीं करती, तीनों के तीनों बहुत मनती जनती हैं। अरे अम्मा, तुम का जानो, तुम का जानो अम्मा, तुम तो बाहरे बैठी रहतू है, भीतरे भीतरे का होत, कहू का पता है? का भवा, कौनो बात भय का भौजाइन से कि कुछ कही नहीं? अरे अम्मा, 2 दिन से हम देखित, 2 दिन से नहाए धोए के बैठी जाइत है और रोटी तो दई देती है, मगर हमार कपड़ा नहीं धोती और ना हमारे लड़िकन के कपड़ा धोआवे। हैं, अपन अपन धोए धोए फींच फींच फैलाए देती छांट छांट के, अपने लड़िकन के धोए धोए छांट छांट फैलाए देती, मगर हमार अन हमार लड़िकन के धोआवे। अरे या तो कौनो बात नहीं बच्चा, वो तीनों के तीनों अपन हार बाहर गोबर करकट, उन्हन के लड़िका बच्चा जुटी रहती, 5 बजे से उठी जाती हैं, थकी जाती हैं, कौनो बात नहीं। देखा हम कहि द्याबै आज से धोए द्यावा करिहैं, गुस्सावा नहीं जात बिटिया हो तिनकी तिनकी बातन मा। नहीं तो का करी अम्मा, गुस्साई ना तो 4 दिन का आयन है, तो नंद से कौनो मतलबे नहीं ने। देखित हुई बड़कई भौजी, जब से उनकी बम्बई वाली दीदी आई, उनके गुटकी और उनके महतारी, उनके बाप, तब से अभी तो हमका चितौती नहीं न। अब वही तना बनवारी भैया, वही साली सा राजे में पड़िया है, बहिनी कौनो ख्याले होश खबर नहीं कहू के। देख्यो बहिनी, देख्यो, देख्यो, कई बित बूढ़ा के कान भरी रही हमार नंद। देख्यो, यही बित के नंद होती बहिनी कुटनी। अब बताओ बहिनी, कबो ना कबो हमारी बम्बई वाली दीदी 5-6 साल बाद आई। बताओ बहिनी, देख के यह बरी गए, अरे सेवा सत्कार न करी, यही का लिहे हम परी रही। यही से बड़कई जिज्जी हमरे गुस्सा लागत है कि यही से कहिस कि एका, एके ससुरे भेजाए दियो। अरे तो का करियो, जब बूढ़ा नहीं भेजती तो का करा जाए अपना सब? चुप्पे रहो, देखो का का कहती। अरे अच्छा ना, कौनो बात नहीं बच्चा, भूल चूक सबसे होइ जात है। आ उनकी बम्बई वाली दीदी आई 5 साल बाद ही, तो अपन जब नहीं कि हिली मिली लिए, और के बाद चली जइहैं, तो फिर तो तुमहीं नहीं हो। नहीं तो का करी, का करी बताओ, का करी अम्मा हियाँ, का करी रह के? हम चली जाबे काल्हिन, काल्हिन चली जाबे। हियाँ हमार कौनो गिनती नहीं न, कौनो ना निहारा नहीं न। अरे तुम्हरे जिंदा जिंदा यह है हमार दशा, न कौनो इज्जत है, तो तुम्हरे मरे पर का होई? हाँ सुपलटिया, चली जाओ, चली जाओ, यह इंतजार है। देखा तो बहिनी, देखा तो, हमरे दोनों लड़िकवन का, पिंकीवा का, कलुआ का नीचे बैठाए बूढ़ा। जौने दिन से इनकी बिटियन के लड़िका आ गए, हमरे लड़िकन का तो चितौती नहीं न बिल्कुल। हमका कल बनवारी भैया से कह के काली, आ हमार सामान मान पैक करवाई दियो, आ हमका भेजाई दियो। हम न रहबै, हमार कौनो इज्जत नहीं, नहीं है, हम न रहबै। पूंजा अपनी बम्बई वाली दीदिन का। अब ई गुटका जब देखो जब हमका सुनाई देती, जब देखो जब, अतना तो बड़कई भौजाई नहीं सुनौती जतना उनकी बहिनी सुनौती। जब देखो जब टोन मार देती, ताना। अरे चला, कौनो बात नहीं ना, गुटकी के तो ज्यादा सहूरे नहीं ना, वही के का है महतारी, वही बरबरावा करत है। आ तुमहू अम्मा शादी बियाह लगा दिया, जब वही के सहूर रहू नहीं ना, जब वो रहन वरहन आई, तो अगुआ गरियावा जात है अम्मा, अगुआ, यह ख्याल करे रहो। मगर तुमहू बिना मतलब कहीं लबलबानी हो, ला शादी लगवा दे अपने नैहरिये से, बेइज्जती बदनामी के नहीं डरातू। बाद में यहाँ फिर न कौनो काम धंधा कर पाई, बलंडी अपन झाड़ी, तो तुम्हरे जौन है इज्जत जाई। देखियो दीदी, देखियो, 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 गुटकी का बियाह लगा दिन के या बरी गए। हाँ, का करी, मन करत है का बहिने, ये लकड़ी का बोझ मार के बहिन का शुद्ध कर दे। अरे नाहीं बच्चा, बियाह शादी तो फिरी कनिया ही कनिया, कहूँ हमरे वजह से अन्न जल बदा हुए और निपटि जाए, अपन सेटल वेटल होइ जाए, तो हमरे नाम लेहैं बच्चा। बुढ़िया तो समझदार है, मगर बुढ़िया के बिटिया का जनी कहीं का परी है, का जनी कहीं का मुँह देख के बूढ़ा पैदा करिन है का। हाँ बड़कई जिज्जी, अतनी कुटनी, अतनी कुटनी के पूछो ना, परपंचिनी। हमका लागत है एके ससुरे मइहाँ एके पटतो न होई कहूँ से। काहे ससुइयो से तो रोजे लड़ाई होत है, अउ देवरानी जेठनियन से न पटत होई। हाँ जिज्जी, जौनी तना हम तीनी जनी हिले मिले रही, वह तना ती रही बहिन। ई जौनी तीनी जनी ये कंठे रहती ना, त कौनो न कौनो, कौनो न कौनो उटपटांग करे करती। इनका अलगे अलग कर दियो, अपन जौन है अपन अपन चूल्हा धरे, अपन तुम छुट्टी पाओ, हिस्सा बांट अपन कर दियो, खेती पाती अलग अलग कर दियो सबके, अपन छुट्टी पाओ तुम अपने जिंदा जिंदा। अरे नाहीं बच्चा, जिंदा जिंदा का, बुढ़ऊ कहि गे रहे कि जब तक तुम जिंदा रहो, जब तक इनका अलगे बिलगे न करे, अपने आँखिन तरिये राखेव, अपने समन्वय और साथे राखेव, एक जुड़ करिके, तब ये खातिर अलग तक हम सोचबे न करब। आ हिल मिल के रहे, अलग रहे से कौन फायदा? हिल मिल के रहिहैं, गाँव टोला मोहल्ला डेरात है। देख्या बड़कई जिज्जी, देख्या, देख्या, अलग करवावे लागी गुठला, अलग करवावे आई। अम्मा जतना कही हम तुम कबा हमार बात मनतू नहीं ना अपने आगे। अरे नाहीं बच्चा, हमें बहुरियन में कौनो कमी नहीं। ठीक है बहुरिया, का करे का अलग होइहैं, अपन साथे मिले रहें, खाएं, अपन धंधा काम करें, और का चाही? मनसवा बाहर कमाते हैं। ता भैया खर्चा पानी वानी तुमका दिया थे कि इनका तीनन का दिया थे? नाहीं, खर्चा पानी वानी हमहिन का दिया थे सब। बोलत कि अम्मा तुम धरो, हमही बैंक में लगाई दिया थे, अपन हमहिन जौन है, जब मन होई जब निकारी था, जब मन होई जब जौन करी था। देख्यो जिज्जी, देख्यो, देख्यो, एक एक भेद ले रही, खर्चा पानी को करत, को धरत है, बताओ ले भला, एका सब कुछ बताई दिए बूढ़ा। हाँ बच्ची, कहा अपन बुढ़िया ठीक ठाक है, इतना खराब नहीं जितना नंद खराब है। अब चली थी जिज्जी, चली थी, अब हमसे रहाई से नहीं हुआ था बातें सुन सुन के। चला ठीक है, फिर जौन मन हुए जौन करो, का करे का हमका, हम तो अपने ससुरे के भयन। अम्मा बाला हमार टूट गया रहा, अब की तौन है सोनरो के दुकान पर चलो तो हमका नए लाई दियो। अरे नए का बच्चा, पैसा वैसा है नहीं ना भाई। काहे का तो है भैया भेजवावत ही, तो पैसा काहे नहीं ना? अरे हाँ भेजवावत तो है बच्चा, लेकिन इन्हन के तीन तीन दुल्हनी या उनके लड़का बच्चा, उन्हन का खर्चा पानी दिए के परत लागत है। तुमहिन का सब दे दियावे, गढ़वाए दियावे तो अस बात नहीं ठीक है ना, का कहिहैं सब? ये के माने हमका मनतू जनतू नहीं ना तुम, बिटिया से कौनो मतलब नहीं, पतवाहन के आगे बिटिया नहीं दिखाते तुमका। नहीं, पतवाहन के आगे बिटिया कहाँ देखात है? अब का करे देखाए बिटिया? बड़ी नीक बिटिया, तो बिटिया देखाए। हाँ?